अरे हे कलुआ, कहाँ गया रे? कौनो नहीं देखात ये महरनिया। आ जाए कुछ चाह का होई, आ पैसा वैसा गठियाए रही है छोरे मा, तब अब की अरे यहीं ठे दामर देत रहत ही। अब निहा कि मुही चाय के तलब लागी कि महरनिया रे, पूछ ले कि दाई चाय पेंक है कि नहीं पेंक है। अरे कलुआ। का है बुढ़ाना, मैं आवत हूँ, त दिन भर चिल्लात रहत हिया, तू चाहे चाय, केत्ती चाय तो नीक लागत ही। अरे महतारी से जाके कहि दे कि दाई के चाय बना दे, बहुत मूड़ पिरात है। हाँ, अब वो नहीं कही गया ना तोरे। गुलबिया काकी आई है एको दर की, जय अउती है तो दोनों इकट्ठा लइके चाहे चाय अउती है, आ चाहे मोरे पेटे मा गैस बन जाए चाहे चाय पी के। दाइया, ते केत्ता चाय पियत हिया, ऐ समझ में नहीं तो कुछ रोटी वोटी कल्यावा ल्यावा खा ले ओकर। चाय, चाय सारा दिन चिल्लात रहत हिया। अरे जल्दी से तो लइहे, कुछ खाइम का तो ले आत है। अरे तब फिर का करो, आई खा के कहाँ से लइहा कुछ तो महतारी वहतारी, तो चाहे पिया द्या तो बड़ी गलीमत ही। अरे दाई रुके रुके, मैं अम्मा के बोलावत हो, तो इंतजाम करत ही, ठीक? ओ अम्मा आया, ओ अम्मा, देख दाई घुरावत ही, त नहीं सुनती आही। ए, अउती हूँ, मैं अउती हूँ, तो दाई सारा दिन भभा भूख लागत ही, तो मैं का करूँ? दाइया, चाय के साथे बिस्कुट खाइए बोर बोर के। अरे दही जा रे, चिलिकते रहिए कि कुछ खाऊं का लइहे महतारी से कहि के। भपकिया तहूँ कम नहीं आही, पूरे महतारी के छाप सीखे है भपकिया। बातन बातन मा मुही दुपहरिया के कहि द्या था। हाँ। ए, ले आऊं कुछ खा का, नहीं चिल्लाते रही बुढ़िया बा मोरी ऊपर, मुही का कहत रही, अउ कहू का न कही। अम्माया, का खाइहे पीहे त्योहार मा, का बनावा जाए? अरे दहिजार, तोर तो काज नहीं भा महरनिया, त तैं से पूछत हा कि तहिया कचौड़ी से रावत हा भपकी हा, अउ जौनन के काज हुई गा त हुई मुँहे से नहीं बोलती हैं। अउ मोटकी का तो हउआ चढ़ाए है बड़कौना, वो तो हउ नहीं कुछ हिसकन मा करती है। ए दाइया, तहूँ आया तना बतात हिया, जो को का मुँह देखत हिया वही तना बतात हिया, आ पीठ पाछे सबके बुराई बतात हिया। ए दहिजार, तैं तो नारद मुनि आई, कुछ मैं सांस नहीं लइ सकती हूँ। तैं मोरे लगे सारा दिन दता रहा था, कहू भठार हुई जा कौनो लड़का मोरे लगे आके। दाई, इन तना कहिए महिया पानी पियावत हूँ लइ लइ के, हाँ, नहीं पियसी ही बैठ रही है, कहू ना पानी दे तुई का। अरे अम्मा, का खइहे? लरम लरम फुलौरी चुआ लाऊं का पाए घर से? अरे दहिजहर, तैं आँखिन वाट हुई जा, पहिले त तमो कहीं न माने काज नहीं करवाए भपकिया। कहत रहा कि मैं काज न करवाई हूँ, अब भपकिया कहत मैं फुलौरी लेके आवत हूँ। ए, अन्नी के का जमाना निहा महतारी त यही लायक हिया। अब बता बुढ़िया ना, दाई मैं कहत हूँ, यही से कहत रहूँ, सबका बढ़िया नीक के दे, सबका, कोहू का ज्यादा, कोहू का कम ना दे। अरे दहिजार जे त पैदा नहीं भरा, त मैं सबका बाँट के बराबर दे दीन रहे हूँ। ले दाई, चाय, तुम्हार चाय, तुम्हार चाय। ले दाई, पी ले चाय, चाय चिल्लात रही है। अरे चाय मैं दुइ कप थोड़ी ना पी हूँ, एक जने सुबेरे दई जाती, एक जने शाम के दई जाती, देती हो तो दो जने इकट्ठा दई जाती हो। ल्या पहले मोर चाय पी ल्या। ल्या अम्मा, पहले मोर चाय पी ल्या, नहीं ठंडा जाई। ते अपन चाय उठा ले, ले पहले मोर दाई चाय पी ले। अभी तक चिल्लात रही, कोऊ बना के नहीं दीना, ते ऐसे मैं बना के आ लाई हूँ। मैं सोचत रही कि कोऊ बना के द्यात है कि नहीं द्यात है। काहे का मैं बना के देऊँ, आय? जय तुम बना के दइहा, तय महूँ बना के दइहूँ। या कुछ ज्यादा नहीं मुझे दाई दे दीस, जितना तुम्हें दीस, उतना महूँ का दीस। आई बात समझ में? अरे, तय फिर जो ना देहे, त एक बेरा तय दे दे, एक बेरा मैं दे देऊँ। आ या कहा कि एके साथ लावत है, जौन मैं करत हूँ, तो तू मोरे साथे साथ करत हिया। मैं साथे साथ करियो, जौन देखा तौन कैला, ऐसे कि साथे साथ बाँट भा है। यही से तुम दो जने ड्रामा करती हो कि मुही एको द्यार ना चाय मिले, एको ब्यारा ना मिले। ये बुढ़ियावा बिल्कुल बगैर चाय तक के मर जा। जा, तुम्हें यही तन हुई देख लीन है। जय तुम्हारी पुतौहे अइहें, तो तुम्हें यही तन के दशा करिहें, जय मोन साथे करती हो। आ चल जा बुढ़ावा, तोय आशीर्वाद। अपाए जमाने में रही है, तो कम नहीं की नहीं। हम एक दर की मूड़ पिरात रहे कि आई जब कोऊ न रहे, तो आई कि अम्मा चाय पिया दे का। आहा, दूध नहीं है, दूध नहीं है। अपने जमाने में बुढ़िया ना एकदम बिल्कुल वीआईपी मजिस्ट्रेटा बनी रही है। अरे, तय वह असरा देखावत हिया, आय, तो या को लाज नहीं लागत या, मो साथ साथ चली, मैं जय तक खा के दई हूँ, तय तक दे नहीं ना दे। अच्छा, तुम चली जाओ दो जने, जा भाग जा मो लगे से आँखिन वार, मुही नहीं चाय वाय पे कहे कहो, मैं इसिन बेगार चाय के बनी रही हूँ तुम्हारी ऐसी चाय। हाँ बुढ़ियावा, पी चाहे ना पी, मही चली, मही पी लइहौं चाय। हाँ, एक एक बनाए हूँ, तमे के दूध डारे हूँ, नौटंकी करत है बुढ़ियावा। काकी, वंघे जाइए ना, चुप्पा तय आपन काम करिए, जौन आधा आधा हिस्सा मा आवा है तोर, एक दर की तय बनइए खा कर देहे दाई का, एक दर की अम्मा मोर देई। तै महारानी ज्यादा ना बोले, दाई का चमचा, दाई से मिल जात हो ना कुछ गठियाए रहत ही, तै यार दाई कने बोला था दहिजार। कुछ नहीं मुही देती है, जित्ता तो लड़का के देती, उत्ता महू का देती। मोआ जान है त शरीफ, तोर महतारी कितनी शरीफ ही मोटकी, चुप्पा म्याऊं म्याऊं बनी है, अस लागत है कुछ जनते नहीं है, खा खा बल्कि चार चार ठा मुर्रा, बल्कि कोठिला हुई गए, एकदम डम हुई गए फूल के, अउआ बतात है। सुन ले सविता, मुँह से खराब कहू नहीं दन को मुहिन तन के, नहीं पकड़ चोटइए तो यहीं ठदई मरिहो, फिर ना कहे, चाहे ते चाय लाए, आ चाहे ना लाए, मैं खवा पिया लाई हूँ, आई बात समझ में? हाँ, खवैया, खवैया, काहे ना खवैया? सब आगे आगे आके पूरा धर लीन हो बुढ़ियाना का, और ऊपर से कहती हूँ, मुही तीन पात प्यारा सिखौती हो। अरे आ जान दे मोर लड़का का, मैं यही नहीं के बतावत हूँ, ये कितिया पर बल हुई गे है, हाँ बहिन से। आई चला, चला, तुमहू कम नहीं रही आहू। हाँ, पाए जमाने में जित्ता मैं सहिलीन हो, त को ना सहिले, आ जित्ता मैं कई दिन हो, त ना को कई दे, आ जे को कई दे तो बताया फिर मुही का, आज बैठ के खटोली में पंचौरा पढ़ती है वो। हाय दादू, देख ले, कलुआ कैसा तोर महतारी बताती मुही का। आए लड़का से का बतौती हूँ, हैं? पहले मुँह से बतावा, जिन्ना हम आएन घरे में उघन्नी गठिया फिरती रही हो, एको घड़ी का उघन्नी ना धरती रही हो, वही में बक्सा में तेल, वही में घी, वही में नून, वही में शक्कर, वही में गुड़, सब वह बक्सा में धरे रहे, सब चीटी हुई जाए जाए निकरती रही हो, ताए आए हम जानते रहे हैं। हाँ, मैं जित्ता सहत हूँ, उत्ता मुही का कहती है एतना। अरे मैं जानत रही हूँ कि तैं बड़ी पुतहु अही, तो एतना घी खवाए, तुही का एतना घी खवाए कि एकदम गुब्बारा जैसे तुही फुलाए दीन हूँ, तहु नहीं दान बतात है मुही का। अरे तो घी खवा दीन हूँ, तो ऐसे नहीं खवा देते। चार चार ठे मुर्रा का सानी, भूसा, चारा, पूरा कंडा, नकरी सब करत रहे। दिन रात रहे वही में जूझे रात रहे, दिन भर थुपड़ौरा भर रोटी पावत रहे। ऐसे नहीं घी खवा देती है, नहीं ऐसे दूध दे देती रही है। बांध के तुरते नेनू भा के लौंदा तुरते सिकारे में टांग देती रही हो। हाँ, नसेनी लगा के तुम ही चढ़ती रही हो, अब बाकी मैं तो चढ़ नहीं पौती रही हूँ। अरे, ये पुरानी बात याद न करे, इनमा कौनो मतलब नहीं आया बे। मैं यही तान कहियो अब, जो मुही दन को कुछ कहिया, जित्ता काम मैं कीन हो, उत्ता को ना करा होई। आई बात समझ में? चले दही जा रहेंगे, दाई का चिल्लान दे, जित्ता यही दाई का प्यार करे, उत्ता खपरी में चढ़ती। आए मत जा, दाई का छाड़ के मैं ना आई हूँ। चलेंगे, उघन्नी ना तुही दई, दई, दई। अबे दाई गठिया है, गरे में उघन्नी। अरे लाई ले, लाई ले, ना पाए चाबी गुच्छा मा, कमर मा गठिया ले उघन्नी, तू उघन्नी सालते। और बुढ़वा का का धरा है मुँह लगे, वही के शादी के एक जोड़ी कपड़ा धरे हैं, तो मैं नीक के अपन गठिया के धर दीन हो, मुँह चिलुहा, चिलुहा, मुँह सांस नहीं आवत यार। लाई ले ते उघन्नी, हाँ जा, कहूँ माहिन के सीख गई, सीख जा। भैया बनियारा, सास पुतोहन के अगला पार्ट मिली। वीडियो नीक लागो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा।